नमस्ते, हम भानु, ई कोमल। तो कुल मिलाए के आज कोरोना लॉकडाउन का 13वाँ दिन है। 13 ही है? कोरोना के 13 ही है आज। हाय रे। तो पूरी सब्जी मिली? पूरी सब्जी का मारो गोली बच्ची। ऐसा है, ई पूरी सब्जी कौनो काम के नहीं ना। चार मनई इकट्ठा ना होइ पइहैं, लोगे मिल ना पइहैं। पहले जान है तो जहान है। ई कोरोनवा ना चार मनई के बिच्चे में उठे बैठे लायक नहीं छोड़िस। ये हमका लागत है नाते रिश्तेदारी, दोस्त व्यवहार सब खतम कइ दे। का कहत हो? सही बात है, वही तो महूँ बताइत है। बात तो यह है, ये है। और भाई सबही परेशान है। और देखो इटली परेशान है और चीन तो परेशान रहबे बा, उनके तो आँखी यही मेर है किच्ची किच्ची, और तो किचकिचाए आँखी लइके मारिन पूरी दुनिया का परेशान के दिन हल बुलाए हैं। हिसाब से और अमेरिका परेशान है। अगर हमरे हिसाब से वो उनके संपत्ति आए तो अपने देश में रखें ना, खाए पिए वहीं, जौन करे तौन मरे। भारत में पठावे का अच्छा, ठीक है, जौन होइगा तौन का कीन जाए। अब आए गवा तो इससे बचे के तो हइये है। और का कीन जाए, बहुत लड़के अबहिन बहुत टहरा करत है बाहर, इनका कुछ बतइहो का बच्ची? भैया बताई का, हमें हिसाब से एक रसरी भरवाए के लड़कन गोड़े में बांधे घर में बांध दियो तो चाहे रुके। और बाहर जौन बेचारे पुलिस वाले हैं, दिन भर धोतो हैं, तब्बो सब बेहैया मनई निकरे जा रहे हैं। हाँ, दिक्कत तो है, बहुत मारत, मारत तो बहुत है। सूत दिए थे लेकिन मारे के, और का करत हैं कि पहले मोहल्ला में खड़े रहिए, गली में खड़े, जैसे पौ, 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 पौ के आवाज आए, तैसे भागे लागत है। अब यही मेर के ना बतावे कि वही तुम्हरी जिंदगी खातिर तुमका मारत हैं, गरियावत हैं, डांटत हैं। और नहीं मेर कबो भवा है आज तक का हिंदुस्तान में, कब्बो नहीं भवा हमें ख्याल से। और बूढ़ बुजुर्ग कहत है भैया, कब्बो नहीं भवा ई मेर। और मनई अपने घरे दुआरे बैठा रहा है, परिवार के साथे बैठा रहा है, इससे बढ़िया और कुछ होइ सकत है? कुछ नहीं। सबको अपने साथे बैठा रहा है। और देखो, आज सुना है, आज मोदी जी, 5 तारीख है, आज मोदी जी कहिन है कि सबको अपने घरे बत्ती बंद कइके और चिराग, लालटेन और मोमबत्ती जलाए। यहू में कौनो बातें है। कौन बात? मोदी जी कौनो हल्के में बात नहीं कहत, यहू जाने रहो। अच्छा। भले हम तुम ना जानी, लेकिन वो कहा तो कौनो गूढ़ बात रहत है। मोदी जी कहिन अगर 5 मिनट थाली पीटो, तो वो हम कौनो बात रही। अरे जाते हो बच्ची, थरिया पीटे कहिन, मनई सब का जनी का का पीटे लगे। तो भैया भगवाने राखे नहीं, आज लेके मोमबत्ती जलावे, कहूँ कहूँ छुआए हुआ है ना दीप। हाँ, तो सबसे कुछ बता दियो भाई, पूरे देशवासिन से एक बारे में बता दियो, कैसे का का करे का है। तुम कुछ समझदार हमका लागत हो, बताओ भाई का करे का है। भैया, सबसे हाथ जोड़ के यही निवेदन है, अगर मोदी जी के अनुसरण करे का है, आज उनके बात माने का है, तो मोमबत्ती, और अगर मोमबत्ती नहीं ना तो माटी के दिया, अगर वहौ नहीं ना तो मोबाइल सबके पास है, मोबाइल के लाइट जलायो, फ्लैश लाइट, और जलाए के बालकनी मा, खिड़की मा, छत पे खड़े होइ जाओ, घर के सगरो लाइट बंद कइके। लेकिन कहूँ अगर जलाए के मोमबत्ती दिया, कहूँ छपरा वपरा ना छुआ दियो लाल, नहीं तो बड़ी दिक्कत होइ जाए। हाँ, हाँ, तुम तो ऐसा बताओ जैसे बूढ़ा अम्मा हो, लाल पियर बतावे लागियो कानी कौनी मेर। अच्छा, बात भैया देखो जौन ऐसा है, अब का कीन जाए, कोरोना का हरावे के है तो कुछ ना कुछ तो करे के है। ऐसा है, हंसी मजाक बहुत होइ गवा और अब हम यह चाहित है कि थोड़ा सा सीरियस होइ जावा जाए, थोड़ा गंभीर होइ जावा जाए। अब देश दुनिया इतनी बड़ी त्रासदी से गुजर रही है, ऐसी कंडीशन, ऐसी समस्या दुनिया में कब्बो नहीं भय है, जौनी मेर के या दुनिया का हिलाए बैठा है कोरोना वायरस। हाँ। और यह के खातिर सभे परेशान है, हर देश परेशान है, सिंगापुर हुए, हैं, और इटली हुए, जर्मनी हुए, सब परेशान है। तो ऐसी कंडीशन में हमें सबका चाहिए कि अपने जो है पुलिस प्रशासन के बात माना जाए, अधिकारी जौन कहा तौन सुना जाए, और हमें देश के जौन मुखिया हैं, जिनके ऊपर बड़ी जिम्मेदारी है, उनके बात माना जाए और सबका मिलके कोरोना से लड़े का है, बिल्कुल। कोरोना का हरावे का है। बिल्कुल। हैं, तो तो आप सबसे भी यही निवेदन है हमार सबके कि ई बात का गंभीरता से लियो और सहायता करो, सपोर्ट करो पुलिस प्रशासन के, अधिकारिन के और अपने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र अच्छा, अब बार बार जैसे कहा जाता है कि भाई सोशल डिस्टेंसिंग बनाए रखो। हिंदी में हम बता दें, सोशल डिस्टेंसिंग के मतलब यह हुआ था कि सामाजिक दूरी बनाए रखो, मतलब लड़ो ना कोऊ से कि सबके मन मा को के प्रति गलत भावना रखो। सोशल डिस्टेंसिंग के मतलब सीधा सीधा होइगा कि करीब ना आओ, नगीचे ना आओ, अपने घरे दुआरे चुप्पे बैठो, हैं, घरे गोरू बछेरू के ध्यान दियो, और जौन है तौन अपन जौन रुख सूख है घरे ओका खाओ पियो। 21 दिन के तो बात रही है, यहू मा सब जने छटपटाए लागे, निकरे लागे बाहर, अच्छी बात नहीं ना। यही का हल्के में सभे ले रहा है। यह बहुत खराब चीज़ है, बहुत बड़ी खराब बीमारी है। दुनिया में कब्बो ई मेर नहीं देखिस है। दुइ जने हाथ जोड़ के भी निवेदन करी थे भैया, पुलिस प्रशासन के बात मानो, लॉकडाउन के पूरा पालन करो और पूरे देश मा धारा 144, 188 और बहुत तरह के पता नहीं कौन कौन धारा लाग है। पुलिस प्रशासन के पास पूरी शक्ति मौजूद है और उनके पालन करो और घर से ना निकरो। के सबके जिंदगी बचाओ। घर मा बैठ के सबके जिंदगी बचाओ। पहली बार कुछ ऐसा भवा कि घर मा बैठ के कोऊ के जिंदगी बचावे के मौका मिला। मौका मिला है। वह मौका हाथ से ना जाए। सोशल डिस्टेंसिंग बनाए रखो और जौन चीज़ की ज़रूरत हुए वही का कोशिश करो कि बहुत संभार के और बहुत बड़ी सोशल डिस्टेंसिंग बनाए के, दूरी बनाए के, तो अपन सौदा उदा ले आओ जाए के। दवा दारू खातिर रोक नहीं ना, दवा खातिर नहीं, दारू खातिर रोक नहीं है भाई। दारू भैया ना। दवा दारू कहा जाता है वही कह दिन, दवा दारू खातिर रोक नहीं ना, अपन दवाई ववाई लेके आओ और सब भले बने रहे, पूरी दुनिया जल्दी से ये समस्या से उभरे। यही हम दोनों भाई बहन के विनती है और ऊपर वाले से यही विनती करते हैं, भगवान जल्दी से ये कोरोना का पूछ लियो, जल्दी से यही का खत्म करो और दुनिया फिर से हंसे, मुस्कुराए, गीत गावे, गौनई गावे, नाच करे, नौटंकी करे। अपने रोजी रोटी पे जाए। हाँ भाई, सब है पे रोजी रोटी पे जाए। हर मनई परेशान है, छोट अमीर गरीब सब है परेशान है। तो ऊपर वाले से विनती है और आप सबसे विनम्र निवेदन हम करीता है कि भैया, सबके बात मानो और घरे बैठे रहो, घरे सुरक्षित रहो। और आज जो है, मोदी जी के जो ना आह्वान है कि रात में 9 बजे दिया जलावे के है, वही का जलाओ और सभे सुखी रहे। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। इन्हीं पंक्तियों के साथ में बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत।